रोज रोज के कहानी होइ गया बा, जैसे सूत के उठो तैसे जुट जाओ खाना पानी बनावे में। ऐसा नाई है कि एको दिन के छुट्टी मिल जाए कि बनावे खाए के ना पड़े। और ऐसा ना है कि एक दिन कई दिन के बना के रख दिए चला करे, रोज के रोज ही बनाओ, रोज उठो, सहितो, माजो, बहारो, खियाओ। पर का करबो बाबू, जब कुछ करे धरे और आउरी नाई करत तो ये कुल करम। कलुआ, ये कलुटवा, कब उठबे रे? ले जा बकरी में चरा के लेके आओ। राम दे लड़िका के, जब तक चिल्लाए चिल्लाए जगाओ न तब तक सुनात नाई। बताई थन, रुक जाओ। मने देख लियो, सूरज भगवान चढ़ी गए मुड़वा पे, लेकिन एकरे देखात नाई बाटे। सुबहिये से 50 आखर चिल्लाए हो, बुढ़िया उठ जा, उठ जा, लेकिन सुनात नाई ये लड़िका। कलुआ, ये कलुआ, उठबे नहीं रे? अरे अम्मी, अभी थोड़े और सोवे दे। हाँ, हाँ, बकरिया के तोर बाप चरावे लेके जइहैं। अम्मी देख रहे, हम रोज बकरी चरावे ना लेके जाम। ठीक है, ना ले जाओ तो जौन मांगो तो मोटरसाइकिल चाहिए, मोटरसाइकिल चाहिए ना, घंटा दे दी, कुछ नहीं दियो। अरे मम्मी, तू बड़े जल्दी गुस्सा हो ले, हम तो बस मजाक करत रहे। 12 बजे उठ के जब मजाक करत हो ना, जा चुपचाप खा पियो और लेके जाओ बकरी के चरावे। एक बार मोटरसाइकिल मिल जाना, फिर बकरी बकरन के बताई। हट, हट, हई, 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 चल, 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 चल। ई तो यहीं बैठ के दादा। का हो कल्लू भाई, का हाल चाल है? हाल तो पता नहीं है, चाल देख लिए बकरी चराई थे। वैसे ते कहाँ घूमत इतना बन ठन के? अरे हम गए रहे अपने गर्लफ्रेंड के घुमावे। बाप रे, तोरा हो रहा गर्लफ्रेंड ही? एक ठो आई, तीन तीन ठो गर्लफ्रेंड ही। तैयार दे, हमें लगा तो एको नहीं बे। ऐसे थोड़ी ना रही है, बकरी चरावे वाले से कौन लड़की पटी? ये तब कैसे पटी बता देना। पता है, लड़की पटावे खातिर बाइक खरीद पड़ेला, अच्छा अच्छा कपड़ा पहने पड़ेला, बहुत चीज करे पड़ेला। अब इन तो एको हमारे लगा नहीं बाबू। हाँ, तो फिर लड़कियों पटावे सपना छोड़ दे बाबू। तै हमें चिढ़ावे आई, चल भाग जा। हाँ, हाँ, जाए दे, वैसे भी हमें तो लड़के कोनो शौक नहीं, इतना बदबू होते हैं। मने बताओ, एक कलुटवा सारे के पास तीन तीन गर्लफ्रेंड है। एक तो हम तो सोचे थे कहीं से बन जाए, कहीं से बन जाए, लेकिन कबू मिलते नहीं। का करी भैया बहनी, तो हमरे नसीब में ये बकरी लिखी। ओ, सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? ये शंकर भगवान, हम तुम्हें इतना पूजा करीले, तुम्हें हर सोमवार के जल चढ़ाए। हे प्रभु, एक ठो लड़की भेज देते भगवान, का बताई, हम बहुत अकेला हैं। केहू नाई है जेकरे साथ बैठ के अपन हाल चाल कह सकी। जौन दोस्त वोस्त रही, उन्हन के गर्लफ्रेंड बन गई, उन्हन कुल दुनिया में रोइंग बिजी रहा है। अब खाली हमरे लगे हमार बकरिया ही, का होते बकरियन से बोली चाली। लागत भगवान हमार सुन ली। चलो, कुल तो होइगा, बेटा, इम्प्रेस करे एक बार। तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा, 16-17 सितारे संग बांध लाऊंगा। तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा, 16-17 सितारे संग बांध लाऊंगा। चांद तारों से कहूं अभी ठहर जा, चांद तारों से कहूं अभी ठहर जा, पहले इश्क लड़ा लो उसके बाद लाऊंगा, पहले इश्क लड़ा लो उसके बाद लाऊंगा। अरे, ये तो मुझे ही देख देख के गाना गा रहा है। और वैसे भी गाए क्यों नहीं, मैं इतनी सुंदर जो हूँ। चलो, इस गंवार को बेवकूफ़ बनाती हूँ। अरे, हमार तो लॉटरी लग गई तो हमरी बेटी ना होती। आप मुझे देख देख के गाने क्यों गा रहे हैं? अरे, वो का बताई ना, तू हमें बहुत पसंद है। हमारी गर्लफ्रेंड बन जा, प्लीज, प्लीज, प्लीज। देखो, बस मैं उसी की गर्लफ्रेंड बनती हूँ जो मुझे बाइक पे घुमाता है, और तुम यहाँ बकरियों के बीच में क्या कर रहे हो? ये बकरियाँ तुम्हारी हैं? मने तुम बकरी चरावे समझे हो? हम इतने अच्छे से हम बकरी चराई बोला, हम ऐसे जात रहे रास्ते में, ये सब तू आवत रही। ओह, मुझे लगा ये सारी बकरियाँ तुम्हारी हैं। नहीं, नहीं, ये मेरी बकरियाँ नहीं है। अच्छा, तुम मेरी गर्लफ्रेंड बन जाओ ना, प्लीज, प्लीज। देखो, बस मैं उसी की गर्लफ्रेंड बनती हूँ जिसके पास बाइक हो या कार हो। मैं ऐसे पैदल चलने वालों की गर्लफ्रेंड नहीं बनती। अरे, तू बाइक की बात करती हो? हमरे घर एक से एक कार खड़ी है, बताओ तो कौन बाइक चाहिए? बाइक में मुझे तो या तो बुलेट या तो केटीएम, यही सब पसंद है। ठीक है, तो फिर कल बुलेट लेके पहुँची थे। ओके, डन। तो कल शाम 6 बजे चौराहे पे आ जाना। इतना लंबा लंबा फेंक तो दिए ना, बिल्कुल कहाँ से लाई भगवान। आइडिया! वैसे भी अम्मी कहते रही कि बकरिया बेचे तो तोका कत्ती खरीद दिए। अउर हम बकरिया बेचे खरीद दिए तो खुदै काहे के खरीद के अम्मा दिए। ए मम्मी, मम्मी, जल्दी बाहर आओ। मम्मी, जल्दी आओ। का होते इतना दिन इतनी फायदा थे? का कमाए का है बताओ तो? बकरी चराए ला है? का है बकरी? अरे नाही, नाही, ई देखो का लाहन, का लाहन। ये तुरंत दहिजरा नाती के, ई केकर मोटरसाइकिल उठा ले रे, बकरी कुल कहाँ आई? केकर मोटरसाइकिल नहीं, आपन मोटरसाइकिल हुए। तू तो कहा थे बकरिया बेचे खातिर तोका खातिर मोटरसाइकिल खरीद दे, तो कुल हम बकरिया बेच के अपना खातिर मोटरसाइकिल खरीद लिया। अब बिहान हम लड़की के साथ घूमे। निबाहु गाड़ू नहीं के, तू कुल हमार बकरिया बेच दियो, हम तोरे कत्ती खरीदे रहन का किया ले? हक के गाड़ धोवे नहीं आओ, चाहिए लड़की को मार, रुक तोका छोड़ब नाहीं आज। अरे मम्मी नहीं। लड़की घुमेबे, केटीएम चाहिए, लड़की घुमेबे। अरे मम्मी छोड़ दियो, गलती से गलती ना।